अरे चौका बर्तन करब नाही, न मांजब बर्तनवा, दहेज दइके गिन ले बानी, दहेज दइके गिन ले बानी, तोहरा के सजनवा, दहेज दइके गिन ले बानी। का मंझलई जिज्जी, गुटका का गाना गा रही, जानो याद आवत है कई? हाँ, गुटका बच्ची रहती रही तो इतना मारी मनोरंजन कराए रहती रही, गावा बजावा करती रही। हाँ, चली गई विदाई करके तो बड़ी याद आवत है। अब विदाई के बाद ही तो जौन नींद आवत है कि पूछो ना। हाँ बच्ची, नींद तो जौन आवत है, मगर बियाहे के बाद ही बर्तन भड़वा सामान जौन समेटब, मनई जौन टिकान दई जात है, दुनिया भर का अनाज वह सब फैला रहत है, बासन भड़वा फैले रहत है, तब कामो धंधा तो बहुत रहत है। नींद आवत तो मगर का करे, काम अतना रहत कि समेटा समेटा दिमाग खराब होइ जात। अब रातिन का छुट्टी मिली। अरे रात को छुट्टी ना मिली, देखेउ जिज्जी, आधी रात तक का समेटा समेटा आफत आ जाए, इतना फैलावन फैला है पूरे घर भरेन पे, पूछो ना। अम्मा कहाँ तक का कर लिया है अकेले। हाँ, वह तो भई, अम्मा कहाँ करी है, अम्मा तो ऐसन गुटके के यादी में यहाँ बौखलानी पहुड़ी है चुप्पे। का करे, अपन बुढ़ीवा समझावे बुझावे में जुटी है। हमहिन पंचे तीनों जनी समेटी सब सामान अमान। ए जिज्जी, यह कुकरवा का जौन ढक्कन है, यह हमसे छूटत नहीं। और यह ढक्कनवा हमहिन का दिया तुम मांजे, हमरे आवे लागत गुस्सा ढक्कन देख के। अरे तो छुड़ाओ ना, अरे कौनो लकड़ी वकड़ी लइ लियो, सींक लइ लियो, वो जौन लकड़ी वाला तार वाला वो झाड़ू रहत, वही का सींक लइ लियो, वही से ऐसे ऐसे घुसेर घुसेर के वही का छुड़ाई दियो। आ सीटी वही का निकाल के एक एक छेद में यहाँ घुसेर घुसेर के वही का छुड़ाओ। ए बड़कई जिज्जी, तनी निरमवा होते तो चिकनई बासन के छूट जाते, दुनिया भर के तेलौसी लगी है। कहूँ से मंगाई लियो जिज्जी हो, छूट जाए, हाली हाली छूट जाई है बासन फिर। अरे कलुआ, ओ कलुआ, कौनो सुनते नहीं कलुआ पिंकीवा, कौनो देखाते नहीं, सब उलरे मस्त होइहैं। हाँ, का या मोटकी, काहे घुरावे में जुटी है? पानी वानी ना हुआ तो ले आई। तो अपनी बुढ़ंचवा है बोलती, ई पानी लइके आई हैं, गटई हालत है, पानी लइके आई हैं। अरे का बा, कुछ बताई है? अरे रह दिया अम्मा, तुमसे काम नहीं रहा, लड़कवन से काम रहा। अरे का मंगावा के बताई है, कुछ ले आई हम? अरे अम्मा बैठे देखो, जहाँ नहावा जा चट्टी लगे, वहाँ निरमा के पैकेट रखी है का, ला के दे दिया, बसनन में यहाँ तेलौसी सब नहीं छूटा था। लोले लाल की नानी हो रही हो, का हम निरमवा ला के नहीं दे सकी, का चिल्लाए में जुटी हो लड़िकवन कइहाँ? लाई तो देखो, रह जाओ। ये जिज्जी अपनी बुढ़ीवा के आदत ही ना जाई। अच्छा चलो ससुरे में यहाँ रही तो कौनो बात नहीं, मगर देखो तुम्हारे मइके हम हैं, हियाँ लोले लाल की नानी, लोले लाल की नानी लगाए रहती बुढ़ंचो। शर्म नहीं आवत कि समधी समधिन के सामने। अरे ये बूढ़ बुढ़ापा मनन के आदत नहीं जाता है, उनका का समधी समधिन, का गाँव जवारी, उनका कुछ नहीं दिखाता है। दिया निरमा लोले लाल की नानी हो रही, और जल्दी जल्दी बासन मांज लिया, और कुल काम समेट मेट के, और चलो तैयारी बनाओ घर का। होइगा शादी ब्याह निपट गवा, अब चलो घर का। अरे अम्मा, अबहिन कहाँ घर का अबहिन, अबहिन तो आज गुटका विदा भई, अब घर में काम परा, अम्मा हियाँ थोड़ा समेट समेट दई और काम धरन उठावन करवा दई अम्मा के लिए, फिर वही के बाद ही चला जाई। हाँ अम्मा, बड़कई जिज्जी सही कहती, अबहिने तो आजे गुटका विदा भई, अब आजे अबहिने कसक चल दिन जाए छोड़ के, बहुत इनके घर में जिज्जी के फैलावन फैला, बहुत काम धंधा अम्मा, समझा करो, नहीं का कहिहैं। लोले लाल की नानी हो रही, तुम पंचे हमसे ज्यादा जनतू है, वहाँ तेलहन वेलहन काटे के परा है सब, वहाँ खेते वारे कौनो ख्याल नहीं ना, झिनको बप्पा वत्ते दिन से देख ही रहा खेती पाती, खाली बियाहे बारात के दिन आवा। अब चलो सब जनी काम धंधा हुआँ खेते पाते करवा चले, यहाँ बैठ के गया ना करो, उतने दिन से रह लियो, बहुत होइगा। नैहरे का मजा, ससुरे में यहाँ ध्यान नहीं के हुआ काम धंधा, घर गृहस्थी कौनो ख्याल नहीं तुमका पंचन का। देखा बहिनी, बुढ़ंचा अपन रंग दिखाइन दिहिन, अतने दिन से सूधे रही, आज अपन रंग दिखाई दिहिन बुढ़ंचा। अच्छा चला अम्मा, अबे बासन वासन मांज ले, काम वाम कर ले, फिर देखा जाई जही, फिर बातचीत करबे अम्मा से जाए खातिर। मने अपनी अम्मा से का बात करी हो? मने सास के बात मनी हो कि अम्मा के बात मनी हो तुम? अरे अम्मा, हमार वह कहे का मतलब नहीं रहा, बात तो तुम्हारी मानी था रे, तुम्हारे घर में रही तो तुम्हारी पतोह है, तो का हुआ अम्मा का बात मनबे? तुम सास आही, सास पहिले हैं, मगर अम्मा, काम धंधा कर ले, फिर बात बात कर ले उनसे कि जाए का हमका बप्पा से बताई दई। हाँ ठीक है, लियाओ निरमा, धो बासन जल्दी। चली गई बुढ़ंचौ। देखे बड़कई जिज्जी, अब बताओ, आजे गुटकी विदा भय, आजे तुम्हारे घर में नौमन काम, बियाहे के बादिन तो काम रहत मनई कहिया, दुनिया भर के समेटन फैलावा फैलावा रहत मनई कहिया, कुल काम धंधा बियाहे के रोज करवावे के रहत, बियाहे के बाद ही कतना काम रहत। अब बताओ, एक दो दिन तो रहन का चाही, अम्मा कहिया कुल धरन उठावन करवाए के, हेला फैला पे करवाए के, तब जाए का चाही। अब बुढ़ंचौ आजे विदा भई गुटका, आजे इनका चल दियो। अरे बड़कई जिज्जी, अतने दिन से एका मुँह बंद रहा, हम तो जानी बड़ी सुधार गए बुढ़ंची, बड़ी मोहान ही सबका, मगर बुढ़ंची आज अपन रंग देखाइन दिहिस। अच्छा चला, कौनो बात नहीं, बियाह निपटि गवा, अतने दिन रहि लीन गवा सब जने, अपन जौन है अम्मा से बातचीत भाई कर लिया बे, बूढ़ा का यह मन है कि आजे चलें तब। जबकि जिज्जी देखो, बड़कऊ एको बार नहीं कहिन कि तुम सब जनी घरे चली आओ, काम धंधा हियाँ करवावा। बड़कऊ सब देखो करे ले रहे हैं अकेले, मगर ई बुढ़ंचा कहिया एक दुइ दिन रुके ना पाई कऊ। अरे जिज्जी, जब तक हियाँ हन, जब तक ठीक है ठाक है, नहीं हुआँ रोज एक चिल्लाहटी, रोज चिल्लाहटी सुनाउ चले। हाँ बड़कई जिज्जी, का हियाँ समधी समधिन के हियाँ थोड़ा शर्म लिहाज करती, नहीं हुआँ तो देखा तू, कई बीत की बातें होती बुढ़ंचा का। चलो अच्छा ठीक है, बासन वासन मांज लियो, जही देखा जाए, का पता हमारी अम्मा जौन है कि अपन जौन है कि मना कर दिए समधी ने, अबे न जाए दियो, अबे दो तीन दिन और रह लियो सब जनी, तो का पता बुढ़ंची मानिन जाए। अच्छा दुई जनी शांत हो जा, अपन अपन मूड फ्रेश कर लियो। देखा अबे आज तैयारी, शाम कहिया बाटी चोखा पार्टी करा जाए। बुढ़ंचा कहिया देखा बहला फुसला के अबे रोक लिया है सब जनी। आज बनावा जाए भरता, वह भौरा। बढ़िया। आज बुढ़ंचा को जहाँ खवाई दीन गवा संझा कहिया, उनके प्रसंग फेवरेट है। और जहाँ बुढ़ंचा एकदम खुश से गलगल हो जइहैं बे। आय जिज्जी, आज भौरा भरता बनी। और ये पलनवा कब बनाए? हमका तो ये पलनवा पता ही नहीं चला कब बनाई ली हो। अरे यही मा पलनवा बनावत का? गुटका का बियाहे कहिया ब्यासन बचा है, तो वही कहिया भूज भाज के फ्राई करके धरी है डब्बा में भर के। वही मा अचार का मसाला वसाला डाल के, प्याज, लहसुन, हरी मिर्चा काट के वही मइहाँ बेसनवा मइहाँ सब मिलाई दिया बा नमक वमक। और आटा सान ली हो तमाम एक परात, अब भौरा बनाए बनाए बढ़िया वही भरी भरी के वह बेसनवा के मसाला वसाला सब, अब वही रख दीन जाई। और जलायो दुआरे आगी, कंडा वंडा हइये बढ़िया चैला वैला, और जलाए के बढ़िया, और वही मइहाँ जौन है भूजो भाजो, वही मइहाँ पकाई लीन जाई। और सब जनेन कहिया बैंगन, टमाटर, आलू के भरता भूज के बनाई दीन जाई। और सब जने करा जाई शाम का पार्टी। अरे वाह बड़कई जीजी, ये तो बहुत बढ़िया प्लान बनायो। अरे हमका तो पता नहीं रहा सही, अपने पंचन खिया खाए का नहीं मिलत बुढ़ंचा को मारे, दुनिया भर के कानूनन से हियाँ बढ़िया सुकून से खाए तो लीन जाई। लियो यह देखो, ये भगवानन जौन पनीर बची रही, ये खराब होई गए। और लियो एका खाली करो, हरा वरहन के डार दियो वैसी, और नहीं बाहर वैसी फेंक दियो। और लियो मांजी डारो, यहू कहिया मांज धोए के छुट्टी मिले, जेके जेके बासन ही अपन दई दियो कुल बांट के, और तैयारी बनाओ, चलाओ। अरे अम्मा, जौन हुए तुम धरी दियो, मांज डरबे, तुम टेंशन ना लियो, तुम बैठो जाए अम्मा के लगे। आ जाए कहिया तुम टेंशन ना लियो, हम पंचे जाबे ना, कहाँ मना करी था। अब बासन वासन मांज ले, कुल काम धरी उठवाई दे तो फिर चला जाए। धर दियो पनीर के, इतनी बची गए रहा सब्जी। ई बुढ़ंचा आके फिर हमार दिमाग टन्न से खराब कर देती। हमार दिमाग घूम घूम के, घूम घूम के, वही में घूम घूम के चक्करियाए जात। हमारा दिमाग वही में घूम घूम के चक्करियाए जात बुढ़ंचा से। हाँ? का कहे दुई जने लोले लाल की नानी, का कहे? घूम घूम के दिमाग चक्करियाए जात? हमसे दिमाग चक्करियाए जात घूम घूम के?